ये समधिन, समधिन, कहाँ छुप के बैठी हो? निकलो बाहर। के होए दादा, समधिन समधिन बोलावत बा हलिया में? जाई देखी, के होए, दुल्हनिया के दादा होए कि पापा होए आए हैं। अरे हमरे समधी आए हैं। दुल्हनिया, ए दुल्हनिया, तोरे देख पापा आए हैं ना, जल्दी जल्दी आओ। अरे बैठा जा, बैठा जा सोफवा पे तोहरे सबन, हम बुलावत हई अपने पतोहिया का। हम बैठब बैठब ना, हमरे बिटिया के बुलावा जल्दी, हम उन्हें आने आए हई। आ काहे समधी जी, अबहिन केतना दिन भय आए, दसो दिन ना भय, कौनो बात होइगा का घरा? नाही, कौनो बात वात ना भय। कलिया जौन है हमार बिटिया रोए रोए बतुआन है अपने मम्मी से। जितना तू कुल कइ ढारे हो हमरे बिटिया के साथे, जल्दी बुलावा, हम जाई लइके, ना भेजे के होए बतावा, हम पुलिस लइके आए ही अपने संगे यही मारे। ज्यादा झगड़ा झंझट के जरूरत ना है, संगे अपने लइके आए ही। ज्यादा दिमाग ना खराब किया समधी जी, अबहिन केतना दिन भय है तोहरे बिटिया का, दसो दिन ना भय है, इनके बिटिया के ऊपर हम जुल्म करे लागे, देखा जुल्म करे लागे। और जौन है कौनो चीज न बनावे कहा ना कुछ कहा, दिन भर सुती रहिहैं, और जब मन कही उनके तब बनइहैं, अगर कहा बनावे कुछ तो बनइहैं कुछ, जौन उनके मन कही तौन बनइहैं खइहैं। अब तौन देखा इनके बिटिया के ऊपर हम जुल्म करत है, जुल्म। वो देखा उल्टा चोर कोतवाल का डांटे, दिन भर फोन में लगी रहिहैं कि कुछ बोलत ना है। हमहूँ फोन करके शिकायत करवइया रहे, लेकिन हम मारे वहम के किहे ना, हम कहे कि जौन अबहिन केतना दिन भइबे किया आए, अबहिन का झगड़ा झंझट शिकवा शिकायत करी, अबहिन जाए दे कुछ दिन, अबहिन नई नवेली है, कम जना ऐसे धीरे धीरे सुधर जाए, लेकिन इन्हें देखा कितना अगुवानी आगा सारी मारी है। अच्छा चुप रहिए आप लोग, मेरे ही सामने आप लोग लड़ाई झगड़ा कर रहे हैं, मैं यहाँ किस लिए आया हूँ? साहेब लड़त ना है, बतावत है। जैसे इनका बिटिया बताइस रोए रोए के फोन में अपने माई से, वैसे हम आप सबन से बतावत है। बताए ना तो जनबा कैसे? आज का ससुइया तो बुरी है ये है, इनका बिटिया रोए इस फोन पे, तो जौन है निक होई गए, हम बुरी होई गए, हम जुर्मी होई गए। अरे साहेब, हम जान गए ओकर कलाकारी। वो जौन सास ससुर के सेवा ना करे चाहे, खाना ना बना के खियावे चाहे, तो सोचे थे कि इधर उधर छटकी फोन में लगी रही, हमें केहू कुछ कहे ना। यही नाते तो झगड़ा फैलाए बा, यही नाते, और कौनो बात ना है। यही नाते कुल नखड़ा फैलाए बा, ताकि जौन है झंझट बवाल हुए, और हम चली जाई, जाई नैहर में छटकी, कुल छर्रा उड़ाई, मोबाइल से बतुआई, पैसा वहाँ जाबे करी हमरे खर्चा पानी के, और कौनो बात है ना। अच्छा तो बतुआबे करबू कि हमरे बिटिया के बुलाइबू? अरे हमरे बिटिया के बुलावा तो वहू कुल सुन जाए, खाली अपने माली सुनाए हऊ। दुल्हनिया, ए दुल्हनिया रे, आ जल्दी आ, आ तोरे पापा आए हैं, तोसे मिले बिना तरसा है ना, जल्दी से मिल ले, भेंट कइ ले। अरे मोरे बापा, अरे मोरे बापा, घर देख्यो, बर देख्यो, करम ना देख्यो, अरे मोरे बापा। अरे मोरे बापा, सासु मोरी बहुते दुख देत बा, बहुते काम करावती, अरे मोरे बापा। देखा साहेब, ये देखा फूल जैसन बिटिया दिए रहे, देखा कैसे सुखाई के एकदम मुरझाई गए बा, देखा, अरे देख ला साहेब। सासु मारे, ससुर मारे, मैं कितना दुख पाया, अरे मोरे बापा। अरे हमार बिटिया, तू ना रो अब, अब टेंशन ना लेव, हम आइ गए ना, चला तू हमरे संगरी, अब यहाँ तुम्हें ना रहा देवे इतना जुल्म सहाय खातिर। अरे मोरे बापा, दिन भर काम करवावे, रात के पैर दबावे, अरे मोरे बापा। कौनो सुख ना पाया ये दुख के अलावा, छोड़ के हम यहाँ ना जायो। अरे मोरे बापा, अपने संगरी लेके जायो। अरे मोरे बापा। अरे हमार बिटिया, तू ना रोवा, तू तनको टेंशन ना ले, हम तुम्हें छोड़ के ना जाब अब इतनी मुसीबत में। यह देखा इनका कला झला, दसई दिन के अंदर में कुल पता चल गए कितनी नीक हैं। देखात बा इनके छछन देखो। जब तक शादी ना भई रही, तब तक बड़ी तारीफ, बहुत गुण गावत रहे अपने बिटिया के। हमार बिटिया 4 बजे उठत है, मार कुल उठाई के धइ ना आवत है, कुल काम पहाड़ उठाई ना आवत है, और तोर सबन के बहुत सेवा करी। ये सेवा करावत बा 10 दिन के अंदर हमें जेल भेजवाई के, ये है बड़का सेवा। चुप्पे रही गल्ले में, सेवा सेवक नहीं करा जात है कि कोल्हू के बैल बनाई दिया जात है। का बिलिल बिलिल बहुत रोवत है? तुम्हें मइके जाए के होए जातू काहे ना, का केहू रोके बा का? जने झगड़ा लड़ाए हो, पुलिस थाना कर का जका जाइन हमरे घर में कराए हो। देखत है इंस्पेक्टर साहब, कितना हमरे बिटिया के सासत किए हैं, एकदम कष्ट पे कष्ट दिए हैं। सब जने का इनके पूरे घर भर का जेल लग जरा, तब इनके सबका दिमाग ठिकाने आई। अरे मोरे बापा, सबका जेल पहुँचाओ, सबके हाथ में हथकड़ी लगवाओ, तब हम सुकून चैन मिली। अरे मोरे बापा। अरे बच्चा, काहे रो रही हो इतना? आपस में सुलझाओ और यही केस रफा दफा करो। जब कौनो गलती हमार बाय ना तो समझौता के बात कहे। तनी हेन्ने आवा इंस्पेक्टर साहब। देखत है इंस्पेक्टर साहब, ई खाली हमरे सबके इज्जत उछालत बाय। और तनी देख ले इनका कपड़वा, कपड़वा केतना छोट छोट, इतना छोट छोट कौनो पतोह गाँव का पहिनत होए तो बताई दे हम्मे, कौनो बिटिया ससुरारी में ऐसे पहिनत होए तो बतावा हम्मे। लेकिन ये जौन जौन कहत हिन, हम इनका हर एक बात मानी थे, तौने पे देखत है सातवें आसमान पे चढ़ी हैं। हाँ, हाँ, हम कुल समझित है, लेकिन समझौता सबसे बढ़िया मसले का हल है। और नाहीं तो पतोहिन के आजकल बहुत सुनवाई बाय। आसी फांसी लगाए लिहिस तो जौन वही जाए के जेल में चक्की पीसबू जिंदगी भर, और केहू छोड़वाए ना पाई, एका जान लिया। और अपने आदमी के लगे जाए चाहतिन तो उन्हें जाए जा, तुहूँ रहा सुकून से चैन से अकेले यहीं अपने घरे। अइसन केस हम बहुत देखित है, बिना गुनाह किहे जिंदगी भर जेल में चक्की पीसत हिन और जौन सजा भुगतत हिन, तो इससे अच्छा है कि समझौता कइ लिया। ठीक है इंस्पेक्टर साहब, जैसन आप कहत हइन वैसे ही कइ लेबै। किस्मती हमार फूटिन रही, नहीं तो ऐसे थोड़ी ना हमें मिलता है। फिर आज तक हमारी जिंदगी में घरे पुलिस आए ना रही ना, इनके घरे आऊ तो 10 दिन के अंदर अंदर पुलिस आई रही। देखा, तोहरे सासू अम्मा का हम समझाए दिए, तुहूँ समझ जा। आपस में मिलजुल के रहा, मन कहे, और मन कहे अकेले रहा, जैसे जौन मन कहे तोहार तउन करा। अब तोहार सासू अम्मा अब कुछ तुम्हें बोलिहें ना, तोहार पति के साथ रहे के मन कहे तो जा पति के साथ रहा। और जेल और कोर्ट कचहरी के चक्कर में पड़बू तो जिंदगी भर वहीं पड़िए रह जाबू, ना ससुराल में होबू ना मायके के होइबू, वहीं कोर्ट कचहरी में रह जाबू। हम बताए देत है जौन हमें बताए हुआ, ओके बाद तोहार मर्जी। कौन हम्मे यह कष्ट भय रहा है? खाली हमरे ओनही ना रहा रहे, उहे हम्मे कष्ट रहा। अब हम्मे ओनहु लगे जाए छुटकारा मिल गए, अच्छे से छूट पाई गए हम सरकार के तरफ से। आइन पुलिस भैया आइन हम्मे बताई दीन, उन हमार प्रॉब्लम सॉल्व कई दीन। अब हम्मे छुट्टी मिल जाई घर में रहे से। अरे भैया बहिनी लोगन, ई ना समझे कि हमरे बूढ़ा बहुत खराब रहन, हमरे सासू अम्मा बहुत अच्छी हैं। हम्मे जब वही बिस्तरवे पे चाय नाश्ता दे देत रहन, लेकिन हम्मे एक कष्ट रहा, हम्मे उनके साथ हमारा रहे के ना मिलत रहा। और जौन है उन्हों ना हम्मे बुलावत रही, नहीं भेजे कहत रही न, तो यही कुल के नाते हम इतना बड़ा रायता फैलाए ताकि हम्मे जाए मिल जाए उनके साथ। हमार देखत है भैया बहिनी लोगन, सास का कौन हाल बा यह जमाने में। अब अगर और सास का जौन है दुख परेशानी देखे के होई, तो जौन है हमरे चैनल बा का सब्सक्राइब कइ दिहा भैया। और जाने भैया बहिनी लोगन, तनी जौन है हमरा दुख परेशानी समझा, हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिहा करा। एका जान लिहा, इतने निकले सोच के लाए रहे हम अपन पतोहा, लेकिन देखा कितना बेकार निकल गए। कम से कम आप लोग सहारा कइ दिए, एक ठो सब्सक्राइब के बटनिया दबाई दे भैया बहिनी लोगन।